ये कि हम जौन खूब मारा जाए। नाहीं, मजाक ना कहे, मैं जौन है सही सही बोलत है। अरे राम, रहे दे यार बाबू, रहे दे बाबू, छोड़। सारे नहीं के तू गांजा दारू सब सारे नहीं के। भैया राम खिलावन। हाँ महाराज, भैया बैठा, बैठा। और ठीक है? हाँ, हाँ, का भा? यार, तुमसे ही उम्मीद ना कहे रहन। का भा भइवा? अरे, तोहार बेटवा बहुत बड़ा घात कइ गा हमरे साथ है। का भा, बताओ। अरे, भैया। बतावे लायक ना है ना, बस ये जान ले, हमरे मुँह से निकरत ना है ना। अरे, कुछ बताओ बे यार। काल हमरे बिटिया कै रुपया देता हो, कै साइड पे? अरे सर, हियाँ से तो 200-200 रुपया लइ जाता है घरे से। वही पैसा से, वही पैसा से वो हमरे बिटिया का चॉकलेट देत लइ जाए के। और तू ओपे कंट्रोल लगावा, नाहीं कौनो दिन ओकर गोड़ हाथ हम दे तूर। ऐसा ना किया भैया, देखा हम बहुत जौन है, बहुत और तू जानता, तू जानता, तू जानता है कितना बड़ा अपराध हटे। नहीं, वो तो है ये बात। बिटिया को अपने कितना लाड प्यार से पाले ही। हाँ, वो तो है। ऐसे कौनो लौंडा जाए के लाइन मारे ठीक लागे तुमका? तोहार बिटिया होए तो अपने बेटी बेटवा के सुधारा। ठीक है भैया, आवत बताई थे फिर। आज के बाद उनका पैसो न दे यार। हम तो कहत ही देखा, आज के लड़िका पढ़े लिखे कम है, पर सब पे ज्यादा ध्यान देता है। नहीं, अपने सबका जमाना रहा, ये सब जाने ना जाता। जाने ना या बियाहे तक आदमी कुछ जानत ना रहा ना। मेहरारू आए जात रहे, घूंघट में रहत रहे, केहू देखत ना रहा दूसर के। बाप के सामने आदमी घरे में ना टिकत रहा ना कि घरे में टिक जाए, बाप खड़ा रहा है, आदमी हिरकत ना रहा हुआ। वो सही है। आजकल ये सब काव काव गुलछर्रा उड़ावत है भैया। और लइ जाता है पार्क में, बैठत है, चॉकलेट देता है दिन दहाड़े। चला, हमहू देखे रहब, लेकिन थोड़ा ध्यान दे बेटियो अब तुहू यार। हमारे बिटिया देखा, अगर वो बहला फुसला के लइ जाए चॉकलेट दे केहू का, तो मान न जाए। आए तो ही है, लेकिन लड़की जात के होत कम बुद्धि, वो तुरंते मान जात ही। नहीं, थोड़ा तू समझावा, तोहरे त बुद्धि है बा भैया। अरे, टंगरी तूर देब। हाँ, बस देखे रहे उनका, उनका तो आज हम बताई थे। उनके टंगरी तूर देब, अगर वो आज से बहरे कदम उठाए, देख लें उनके साथे, पहले उनका मारब, ओकरे बाद उनका मारब। ठीक है। और तू आज उनका समझावा, आज उन पर लगाम लगावा। हाँ, ठीक है, देख नहीं। कहाँ है वो? कतौ गा है ससुर, सवेरे 150 रुपया लइके गा है घरे से। ओकर शिकायत मिली है, कबो स्कूल में पढ़े ना जाता है। कहियो ना जाता है। अच्छा, और का बात है? सिगरेट पियत है। अरे बाप रे बाप, तो सार पूरा घात के है बा भैया। तो हाँ, पैसा बर्बाद करता है, बस ये जान ला। बिटिया हमारे देखा, बरहम बा अबकी, तो अब ओका ग्रेजुएशन करउबे, अबकी 88 परसेंट रहन है, अगली बार ग्रेजुएशन कराउब, पॉलिटेक्निक कराए के लॉ कराउब ओका। अरे भैया, तू तो बहुत अच्छा, बहुत सुंदर सोचे है। एक्के बिटिया बाटे। हाँ, ये तो और एक्के बेटवा तोहरे है, लेकिन वो पूरा एकदम कुल के नाश कर दे। अरे, पूछा ना। चला, ओका समझाए देहा, लेकिन ये तो तोहरी मोहब्बत में है, हमका कुछ कहे ना, तो हाँ, हमारा नहीं, बड़ा अच्छा किया भैया, कौनो बात ना, हम देखा देखा कुछ करी थे पे। ए पे कुछ करा। हाँ, और सब ठीक है घरे दुआरे? हाँ, ठीक है, है। और भौजी, अरे का हाल है? सब बढ़िया बा, गेहूं वहूं कट गया? गेहूं कट गया है, बस थ्रेसर में दबा देन बे, भूसा उसा सब अंदर। अच्छा। दाना धरे कि ना? दानो धइलेन, दाना आधा देन बेच, आधा धइल है। अच्छा। खाए भरे ज्यादा और का चाही, खाए भरे के रखे का है। जनता यहाँ ओकर रख दी, कहूँ बाल आ घुन खाए लिए तो कोनो मतलब ना है ना। आलू और राम खिलावन किया नचियो है यार, परों चले का है। चला ठीक है, हमारे तो सधनवा बिगड़ा है यार, बहुत दिन से परा है घरे। हाँ, का भा गड़िया बिगड़ गया है? अरे, ओकर पूछा ना यार, मिस्त्री के लगे लेकिन ससुर कहा था 5000 लागी, हमारे तो कहन हार्ट फेल न हो जाए, 5000 लगावे से अच्छा है परी रहा है साले का, साइकिल से चल लेवे। चला हमरे वाले से चला चले। चला तू ले चले। अब बाकी देखत ही भाई, आवे दे उनका, तो आज व्यवस्था करी थे। आज उनके व्यवस्था करी देता हूँ। चला ठीक है फिर, हाँ? ठीक है, हम जाई, चला जाई? हाँ, हाँ भैया। ठीक, ठीक, ठीक। ठीक। ई सार मारे आप पूरे गांव हमार नाक कट के कटाए के धई दे बा सार। जौन है उनके बिटिया के साथे हियाँ टहरत है, हुआँ टहरत है, जहाँ देखा वहीं बीड़ी, पान, सिगरेट, गुटखा सार सब जौन है खाए के मारे है, एकदम गंधवाए बा सार। एके न बियाह होए न गौन होए सार, न कमाए मा न धमाए मा सार। कहाँ इनके पढ़ाई लिखाई छोड़वाए के जौन है इनका पठे दी शहर कमाए धमाए मा। और बाबू पालागी। खुश रहा। कहाँ रहा हो? और बाबू। बाबू, बाबू ना करा, सही से बैठा पहले। अरे बाबू, 100 रुपया की जरूरत रही, दे देते हैं। काव करे का है? बाबू, कापी किताब खरीदे का है। वो तो हम जानते ही जौन तू करत हा। भाई, आवा ना है राम खिलावन, बतावत रहे काव करता है तू। राम खिलावन। अरे बाबू, तहार दोस्त है ना? हाँ। बहुत अच्छा दोस्त है तहार, हमें चॉकलेट वॉकलेट खूब खवावत है, मिलत है चौरस्ता पे। अच्छा। और का? चॉकलेट खवावत है तोहे ना? हाँ। का करत रहे उनके बिटिया के साथ? कुछु ना बाबू। हाँ? उनके बिटिया के चॉकलेट देत रहे काल? नाहीं बाबू, का हम चॉकलेट, उनके बाबू खवावत है, मिलत है चौरस्ता वौरस्ता में। तोहे खवावत है कि अपने बिटिया का? अरे यार बाबू, रहा दे। सारे नहीं के वे बतावत रहे कि उनके बिटिया के चॉकलेट देत है, तू सारे दारू, गांजा, शराब सब पियत है। ये समय 150, 200-200 रुपया ले ले जात है तू घरे से। अरे बाबू, चला देखाई, हम एक बैग किताब खरीदे ही, और बाबू उनके बिटिया हइये ना है ना, वो झूठ बोलत रहे तोसे। अच्छा, हाँ। उनके बिटिया हम ना जानते ही सारे नहीं के। बाबू, मजाक करे होइहैं ऐसे कि हम जौन खूब मारा जाए। नाही, मजाक ना कहे, मैं जौन है सही सही बोल सारे नहीं के। रहा दे यार बाबू, रहा दे बाबू, छोड़। सारे नहीं के तू गांजा दारू सब सारे नहीं के पिया करा। अरे बाबू, छोड़ दे, गलती ना करब, गलती ना करब बाबू। फिर आज पैसा मांगे आया, फिर जाके चॉकलेट खवउबा वही का। बाबू, ऐसे गलती ना, मैं विश्वास करा, हमरे आज बहुत सर जी मारे हैं, खड़ा कई के बहुत मारे हमें, सबके भरे क्लास में हमें मारे सर जी। कहत रहे कि स्कूलो ना जाते। स्कूल यहाँ चला, प्रिंसिपल के लगे फोन करा, हम रोज जाए पर डे, हाजिरी चढ़ी है हमार। हाजिरी चढ़ी है सारे, 100-200 रुपया उन्हों के दे देत होबे जाए के मास्टरों कहाँ। यह करा ससुर, गंधाई जाबे, एक एक रुपया के तरसबे जौन है, जब न रहत जौन है। अरे बाबू, का बताई बाबू। हाँ बाबू, अब ना करब। सारे झोंझ यस बाहर रखाए है जवानी। अरे बाबू, जैसे कौआ झोंझ सारे रखाए है पूरा। अरे बाबू, सारे चला पहले छोलाई तो है। बहुत तेज पिरात है बाबू। सारे नहीं के बाहर रखाए हैं। आई बाबू, सारे मुँह देखा है कि चमगादड़ यस मुँह है सारे के। अरे बाबू, छोड़ दा, अब बार बार ई सारे एक बार कट जाए के चाही तो 2 दिन में। अगर यस बार दिखाए परा ना, छोला दे पूरा। बाबू, 100 रुपया दे दे, कटवा ले। पैसा एक ना देब, जाए के यहाँ सारे अपने नानी खवावत है चॉकलेट, नहीं जाए पैसा लेके कटवाया। अरे बाबू, हर बलतिया मनई कहाँ लावत है बाबू, अब बरवा त कहे कटावे, कटा ली ना। अब कुछ ना कटे, चला, पैसा हमरे लगे ना है ना। हाँ। हाँ। दसो बीस ना रखे है। 10-20 एक्को रुपया ना है तोहरी ता, सारे जा मरी जा तू। जा बाबू, दे देते बाबू, धरे रहत है। ले 20 रुपया ले ला सारे, जा बार कटा लिहा। हाँ बाबू, टेंशन न ला बाबू, हम आज बदनाम भाई पूरे इलाके में, पूरे गांव में तहार नाम ना रोशन करेन बताया। तो सारे करता है, देखत ही जितना नाम रोशन करता है, ऐसे करत रहबे तू। अरे उ वाला ना, एका ना सुनते, जे बदनाम होत वो नामो करत है। हाँ, हमें आशीर्वाद दे दाए, हम जौने खूब तहार नाम करी। या आशीर्वाद है, लौंडिया लेके टहरा साथे सारे। या बाबू यार, इतना।